जरे जाए, घरे के टहल नाय बराय आवत। एक तो एका भगवती माई पकड़े, नींद भरे के दिन होवत है, एको समझे में ना आवत, कब सुबेर भा और कब संझा होइ जात है। सुबेरे उठा, नाश्ता पानी बनावा, खाना पीना बनावा और खवावा पियावा सबका, कपड़ा लत्ता धोई के गोरू बछरू से निपटा, तो फिर संझा होइ जात है। फिर दोबारा बनावे वाली टाइम I जात है। एको मिनट का आराम नाय मिलत। जब से बियाह भा, तब से ई चूल्हा चौका करत करत हमार जिंदगी तबाह होइ जात बा, तबाह। एक जने दरुआहू भगवती काटू हैं, वनके तो मजे मजे बा, खाए लइहें, पी लइहें, टन्न रहिहें बढ़िया। दखिनाही, अरे ए दखिनाही। आ गए बहन लोगू मंडा मार के। का बा दखिनाही, दखिनाही करे है हमारी? अरे दखिनाही, गुस्सात काहे है रे? नाही, का करे गुस्साब हम? बड़े सुखे में राखे है ना हमका। अरे दखिनाही, हम कहत रहन है कि चलू चली धनवा काट डरावा जाए आज। का करे कटबा? का करे कटबा धनवा? तो कहत हई, ले जा दुई तीन बोरिया गेहूं और वहीं बोए दिया धनवा खेतवा में। तो फिर वही लागे धनवा गहुआ इकट्ठे काटा। बतावा बहिनी, सबकई धान कट पिट गा। हो देखा, बनवारी बनवारी भैया के आलू बैठत बा। और ये निमाहुर गाड़ू अबही खेत में हंसिया तक नाय लगाए हैं। अरे दखिनाही, तब करे अकेले वतना धान हम कैसे काटी रे? ना काटा, बैठा रहा। दखिनाहो के हई मस मा तू मरे जाता हा। दखिनाहो कंप्यूटर मशीन भई नहीं है। सुबेरवा से संझवा ले घरो मा मरी और चली धाना गोहूं कटवाई। राम जाने बहिनी, जब से ये सुखवा के साथे हमार बियाह होइगा, हमार जिंदगी खराब होइगे। सोचे रहन कौनो बढ़िया घरे बियाह गवन होई जाए, ब्यूटी पार्लर वालर सीखे हई, एक ठो ब्यूटी पार्लर खोल लीत, खाए बना के छुट्टी पाइत, तो अपन ब्यूटी पार्लर अपन उहे चलाइत। रोज दुई चार जनी से भेंट मुलाकात हुआ करत और दुई चार पैसा मिल जावा करत। लेकिन एकरे सुखवा के साथे परि के हमार कुल अरमान माटी में मिल गा, माटी में। का रे दखिनाही, त ब्यूटी पार्लर सीखे है त खोलती काहे ना? का हम तनिका मिनहा करत हई भला? का मिनहा करबा तू? का मिनहा करबा? एको मिनट के छुट्टी मिला थे तोहरे घरे हमका कि सांस ले ली, चली ब्यूटी पार्लर खोल ली? वैसे ना खुल जात ब्यूटी पार्लर, पैसा लागत है पैसा। और तोहरे तो बूत बाय नाय कि कमाई के दे दिया पैसा कौड़ी कुछ हमका। जौन कमाबो धमाबो करत है, तुमका पेन भर का हुआ थे। अरे दखिनाही, इतना गुस्सा ना हो, चल धान कटवाए ले दखिनाही, दुई चार बोरिया धइ लिया जाए खाए के ताईं, और बाकी सब बेच दियब। और बेच के अबकी बढ़िया first class standard beauty parlour खोलवाब तोरी ताईं। खूब बड़क के शीशा लगवाए दियब दरवाजा मा, खूब बड़क के बोर्ड लगवाए दियब, ओहमा लिखवाउब दखिनहा सुपर स्टार ब्यूटी पार्लर। तू का भगवती माई पकड़े, तू पिक्चर का पोस्टर छपवावे जाता है कि ब्यूटी पार्लर का? अरे हाँ दखिनाही, उहे चाहे जवन हुए, मतलब जवन कहबी त उहे हम छपवाए दियब, बस। अच्छा चलू अब देर ना कर, हंसिया ले ले दुई ठू और चल काटा जाए धनवा। जब हम कहा थई हम धान वान न काट पाउब, त काहे हमरे जेरक लाग गवा है? जेरक नाय लाग है रे दखिनाही। अच्छा चला, ढेर न कटबू, थोरे काटियो। चला बगलिया रहबू, बैठी रहबू, कटबू तो हमरो मन ना लाग रहे। अच्छा चल थई तू का भगवती माई पकड़े, लेकिन सुन लिया, संझा का हम आउब तो हम खाना पीना बनाउब ना, एका बताई दिया थई। दाहे जौन खाए पिए रही है, बर्तन बचा रहे, वका धोया और बनाया खाना। बतावा, मंजूर बा कि नहीं? काव बताई भैया, ई तो हमका धर्म संकट में डाल दिहे बा। अब्बे कहब ना बनाउब, तब्बे धनवो कटावे ना जाए। चल थई कहि दियब हाँ बनाउब, और संझवा के देखा जाए फिर के बनावत है के नाय बनावत है। हाँ चल दखिनाही, मंजूर बा, मंजूर बा। हमका ऐसे वैसे समझे है का? अरे खाना बनावब हम एक्सपर्ट है, एक्सपर्ट, तो टेंशन ना ले, चल। चला फिर ठीक बा, चलत तो हई, लेकिन काटी ना पाउब तो कहे ना कि काहे ना काटती है। हाँ हाँ चल चल। दखिनाही चल, जल्दी जल्दी चल। जल्दी जल्दी की है ना, एक बता देत हई। अब तू चलावा आगवा, आवा। अरे का इतना आग बबूला होती है? इतना धनवा के काटे बा आपन? अरे दखिनाही, तै हमका ऐसे वैसे समझा थी? बेरवास काव करत रहन भला हम आखिर? महीन काट के गवा है ई धनवा, ये ले काटत रहन, हमार मने ना लागत रहा। हाँ, वो तो हम जनते हैं, कहे हुआ बा चली दखिनाही को ले आई हम भूजी। अरे दखिनाही, कैसे तै जान गए रे? जवन तू करत है ना, वका हम पहले पढ़ के बैठी रही थी। अच्छा चल, चल काटा जाए, टाइम पास ना कर। चला भैया, दखिनाही के बहलाए फुसला के लेके आइन गा हई। आज तक कुल धान कटिन जाए जाना। सुनत है? का वा रे दखिनाही? हमसे ई धान वान ना कटे। काहे के रे दखिनाही? हसुआ धरे आवतार आई, हसुआ धरे आवतार आई, बलम धान कैसे कटाई। कैसे कटाई हो, कैसे कटाई, नाजुक बा हमरो कलाई, नाजुक बा हमरो कलाई, बलम धान कैसे कटाई, नाजुक बा हमरो कलाई, बलम धान कैसे कटाई। हसुआ धरे आवता रोआई, हसुआ धरे आवता रोआई, बलम धान कैसे कटाई। नैहर में कबहू ना कैली कटनिया, समझ बलम जी हमरो परेशनिया। नैहर में कबहू ना कैली कटनिया, समझ बलम जी हमरो परेशनिया। नैहर में कबहू ना कैली कटनिया, समझ बलम जी हमरो परेशनिया। हसुआ धरे आवता रोआई, हसुआ धरे आवता रोआई, बलम धान कैसे कटाई, कैसे कटाई हो, कैसे कटाई। नाजुक बा हमरो कलाई, नाजुक बा हमरो कलाई, बलम धान कैसे कटाई। हसुआ धरे आवता रोआई, बलम धान कैसे कटाई, कैसे कटाई हो, कैसे कटाई। नाजुक बा हमरो कलाई, बलम धान कैसे कटाई। हमरे बलम जी कौनो जुगती लगाई, बाबूजी से कहि के ई धान कटवाई। हमरे बलम जी कौनो जुगती लगाई, बाबूजी से कहि के हई धान कटवाई। मन करे नैहर चली जाई, बलम धान कैसे कटाई, कैसे कटाई हो, कैसे कटाई, कैसे कटाई हो, कैसे कटाई। नाजुक बा हमरो कलाई, नाजुक बा हमरो कलाई, बलम धान कैसे कटाई। नाजुक बा हमरो कलाई, बलम धान कैसे कटाई। हसुआ धरे आवता रोआई, हसुआ धरे आवता रोआई, बलम धान कैसे कटाई। कैसे कटाई हो, कैसे कटाई, कैसे कटाई हो, कैसे कटाई। नाजुक बा हमरो कलाई, नाजुक बा हमरो कलाई, बलम धान कैसे कटाई। अरे दखिनाही, रोव ना रे। अरे यतना बेरहम हम नाय हई दखिनाही कि तहीं से हम जबरदस्ती धान कटवाउब। सही कहा बा हो भइया, जेकै काम वही का साजै। घर कै मेहरारू घरहिन क काम बूत देखै, उहै सबसे बढ़िया बा भइया। जा दखिनाही जा, जा घरे अब खाना पीना बनाव आराम से। चलत हई काटब जवन दुइ चार पहटा काट पाउब, और बिहान मनई लगवाए के कुल धान कटवाए लेब। टेंशन ना ले तैं एकदम। अरे भइया, दखिनाही हमार धरम पत्नी हुए, जौने में ओकै खुशी बा, वही में हमरो खुशी बा। हाँ भइया, वीडियो बस यहीं तक। चला फिर भइया, तोहरो सब खेती बारी क काम आपन निपटाई लिया समय से, नाही तो हमरिन किनाए तोहरो सब पिछड़ जाबा बोर बैठावे मा। दर्शक बंधुओ, अगर हमरे चैनल पर नवा होया तो हमरे चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए। और हे भइया, वीडियो अगर नीक लाग होए ना तो लाइक और शेयर जरूर करत जाया। हाँ दर्शक दोस्तों, वीडियो आपको कैसा लग रहा है, कमेंट में जरूर लिख के बताइएगा। चला भइया, फिर कल एक नए वीडियो के साथ मिला जाए। तब तक के लिए सुखे के राम राम आप सबका।